ए मुनीमवा, मुनीमवा बे। का बा? कहाँ गए? देख, देख, उ शंभुआ काम पे गा कि नाहीं? देख, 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 दौड़। देखा तैसे जाते हैं। हाँ, जा देख। ऐसा कर, कर। ए, रुक, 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 रुक। ऐसे। ऐसे करता ही रहा, हम जाते हैं, देख, देख, बैठ। अरे, बुढ़ाई दाई जौन है, पगलाई, अब चली देखी हमहूँ पीछे का का करा। देर होई के बा, अबे तक देखत हिया पसरे यहाँ। जा उठावा। ए बिट्टू के पापा, उठबा कि नाही? ए, दिन चढ़ गया बा, सोवत रहा आराम से। का भा? सुबेर भा अउर का भा? अरे, इतना बढ़िया सपना देखत रहे, उठाए दू। भौजी कहाँ बा? वहाँ है तो। भौजी बोलावा। ए दीदी। भौजी, हियाँ आवा। का भा, बोला? बैठा। इतना बढ़िया सपना देखत रहे, आज उठाए दिही। हमहिन तो कहे, तो का रे, दोपहर में सोते रहा का? सपना इतना बढ़िया देखत रहे, जान ले गए सेठ से जवन है, सपने में जना 10,000 रुपया मांगे है, सेठ देहेन है। अच्छा। हाँ, सपने में देखे, ओकरे बाद आगे जवन है, का देखी, का ना, यहाँ उठाए दिहिन, नींदे खराब कर दिहिन। आ सोए के उठत है, देखत है, कहूँ कुछ ना। सपने देखे का है, कोनो काम ना करे का है। भैया तहार उमा कहाँ है, परदेस में कमात है, तू रोज ये सपने चाटत रहत है। अरे सपना खेतिया बरिया के करत बा, सेठ हियाँ करत ही काम। तो नहु तो कुछ करता है ना। हम तो कहत ना, एक भैया ना करता है। अब सपना आए के सपना के थोड़ी अपने से बुलाए के देखत है। अब सपना जवन दिखाए के दिखाए के। ई सार सपने के बात करत बा, अब एका सार के हम सही सही बताई। जब ई सार शंभुआ कहत बा कि हम सपने में 10,000 रुपये लेहे रहे, तो इसी सारे सही हम ले लेई 10,000। केहू आए हो? ए शंभू, शंभू। हाँ सेठ। का सेठ? ई बताओ शंभुआ। हाँ सेठ। तोका काम पे बोला रहे, आए काहे ना आए? अरे, उतर रहे सेठ, तनी घरे कुछ काम रहा है। आवत रहे, हियाँ वो तो कितना हुआँ अकाज नुकसान होत है। बस उतर ही है सेठ। ई बताओ शंभुआ। हाँ सेठ। जौन तोका पैसो देहे रहे, तै देबे कि नाहीं? कौन पैसा सेठ, कब देहे? अरे भाई, 10,000 काल देहे रहे कि नाहीं? कब काल हमका पैसा देहे? 10,000 काल देहे रहे, ओका दइ देहे जब से, ना खोपड़ी खराब होइ जाए, मारा बीसन लाठी। कब पैसवा देहे सेठ? काल देहे, काल। कब हम पैसवा मांगे हैं आपसे? काल देहे रहे तोका, हमरे घरा जब आए रहे काल तोका 10,000 देहे रहे, वापस देबे कि नाहीं तई? अरे सेठ, बेईमानी पे उतर गया है का? बेईमानी ना तई, जब से लेता ना तो बीसन लाठी मारा तोका, बंद कराई के मारा, छुटे न पउबे। अब यही करबे? कबे शंभुआ? हाँ सेठ। दिमाग खराब बा, पैसा ले तो चोरी सीना जोरी, इतना मार मारा चेहरा न पहचान में आए। पैसा लिया के देबे हमार। हमका तो लागत बा सेठ, तोहार खुदे दिमाग खराब होइए बा। हमका चूतिया, हमार पैसा देना, इतना लाठी मारा, कपार फाट जाए। देख ले भौजी, देख ले। काहे मरबे? कोनो रीजन है, कुछ नहीं मरबे। एक 10,000 रुपया हम देहे, अब का हमका पैसा ना देहे है। अच्छा, तू बताओ, कब देहा है पैसवा? हाँ, पैसा भाई हम काल देहे है। हमका लागल जौन बतियात रहे सुबेरे, सुनत रहे, उहे मेरे बोलत रहे। जौन सपनवा में देखे, उहे बतियात रहे, हमका लागत उहे सुन के यार सोचत रहे। सुन के रहा है, हकीकत में पैसा लेहे यहाँ ये। पैसा दे देना ठीक ना हो, एका सारे के हम बिना मारे छोड़ब। कौनो पैसा वैसा ना दीन है सेठ अबे हमका। दिमाग ना खराब कर, चोरी करता सीना जोरी, तोका पैसा हम देहे ही। अच्छा, एक बात बताओ। 10,000 रुपया, हाँ। चुप रहा। अच्छा बताओ, कई तारीख के, कौन दिन, कब देहे रहे? ई बतावा। काल सवेरे का हम देहे रहे। केकरे सामने दीन है? अरे जब हम अकेले घरे में है, केकरे सामने देब? हम देहे ही। पैसा वैसा हम एक्कौ ना लीन है सेठ। पैसा दइ देहा ना, ठीक ना होए, का जान लेबे। शंभुआ, जान ले। का करबे? गुंडई ना करे, बहुत मार मारा। जबरदस्ती बोलता है, बंद कराई मारा थाने में। बेईमानी पुतरिया यार। बेईमानी ना, बंद कराई मारा, जिंदा ना छोड़बे, का जान ले है। तू ही रहबे का? सहूलियत से पैसा दे दे, सहूलियत से शंभुआ बे, समझ गई ना? तू ही रहबा का हियाँ? हाँ? तू ही रहबा? ए बे शंभुआ, हमार पैसा दे, ठीक ना हो, जाते हम प्रधान के लगे। हाँ, तो हमें प्रधान को बुलाए तोका हम टंगवाई। जब सेठ पैसा सहूलियत से दे दे, हम जाते हैं अब। पैसा दे दे सहूलियत से, जाते प्रधान के लगे भेजे। पैसवा ना तोका हम टंगवाए नहीं छोड़ब हम। और बच्चा सब ठीक बा? हाँ प्रधान, सब ठीक है ठाक है। हाँ, ठीक है चाहे। अरे गौना मऊ कॉलोनियों में आवत यहाँ कि नाहीं? अरे तो आवत तो है ही यहाँ। अरे दो तीन मिला हमरे बगलिया उन्नक दे देवाई दे। देवाई दे देई, अब देवावत ही लिख के भेजे यही। अरे कहबा ना 20,000 रुपयो देई। फिर वही बोला यार, हमका जानत हमार आदत अच्छी तरीके से। ना कमावत, कम से कम हमका से कमाए दे राजू। नहीं, जब तक हम यही न कमाब न कमाए देब, सरकार बीडीओ जितना होइहीं अपने आप हमरे काम पे खुश होई के देइहीं। अरे तू साइनी मुहर कइ देवा करा, तोरे नाम पे तो कॉलोनी होते, हमहू से दो चार हजार लहाई लेवे दियो। अरे भाई, काहे का हमरे उठा पे दाग लगावे चाहत है? चला ठीक हो, तू देखिए प्रधान जना बना है कि जौन फैसला करत एकदम रियल फैसला करत। का करी, अब जनता के देख के करे के पड़े। ठीक बा, जौन करता बढ़िया करता। देखा ओकर फैसला कितना जटिल रहा। हाँ, जय राम प्रधान भैया, जय राम जी की। जय राम, जय राम सेठ। और बतावा? और ठीक, का गड़बड़ है भाई? का गड़बड़ बा? अरे गड़बड़ यह है कि उ शंभुआ है जौन अपने गौना का, और शंभुआ के 10,000 रुपये देहे, और गए हमके काम करे नाहीं आवत है, कहे कहाँ पैसो देहे आपके 10,000 रुपये, काल सवेरे देहे, और काम करे आवते ही ना, कहा हम 10,000 रुपये हमका का कहत बा? कहा हमका पैसे ना देहे है। अरे इतना फरार झूठ से बोलत हाँ, झूठ बोलत बा, बेईमानी करत सोझे। अच्छा, अब जानत है कि हम इतना बड़ा मनई, हमरे जानत है कितना कारोबार कितना बड़ा बा। कहो सेठ। हाँ। ये पहले से कैसे तू निहुर गया यार? अरे यार, निहुर गया। जानत है कि आजकल परेशानी है, दुनिया कोरोना फरोना चला है, सब। अरे तोहरो तो नहीं भव भाई। हाँ ना यार, सब जूड़ी बुखार आइ गिरा, दवाई ले ठीक होइ गए। अरे वैक्सीन लगवाया कि नहीं? लगवाए ले ही, तबे सुखान जाते, पता ना बच्चा पिए बच्चा। बच्चा, ए ले, ले, सियान बड़वा रहा, बैठा। ए बच्चा, प्रधान अच्छा, है। बैठा, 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 बैठा। हाँ, ई कहत ही, तू जानत है हमार कितना बड़ा कारोबार बा। हम कैसे एक पैसा के झूठ ना बोली, बेईमानी ना करी, चोरी ना करी। हाँ, ई शंभुआ हमरे साथे बेईमानी, इतना बड़ा बेईमानी कइ अरे यार, चुप शांत रह बे। हाँ, बताओ। अभी कहत ही, हाँ। पैसवा सही देहे रहा कि नहीं? भाई, सही पैसवा देहे रहे 10,000 का। देहे रहे? हाँ, देहे रहे। माइक मास। ले यार, वह किरिया कसम, अब भाई देखा था, किरिया कसम, विश्वास ना हमरे ऊपर, इतना बड़ा मनई, इतना बड़ा मनई है। हम दुनिया के, हमरे अंडर नेता मंत्री हमरे दुआरे आवत हैं, हम झूठ बोला, बेईमानी करब? हाँ, बतिया सही कहा। सही कहत है, ऐसा करा सेठ। हाँ। कल ओका हम बुलवाए लेत ही। हाँ। 10 बजे कल आए के, हाँ। तो आज दोनों जने का सुन लेबे हम। हाँ, प्रधान सुन ला ना, कल जी जिन कहे कि हमसे मिला ना, बताया ना, ओका जेल भेज देहा। भाई, इतना बड़ा आदमी जेल भेज देहा। तोरे गाँव का आदमी है, मजूर है, ओका हम ना चाहे कि जेल में चला जाए, ओका हमार पैसा अदा करे चले काम करे, ना जेल भेजब। जब से हम प्रधान भए, केहू ऐसे गाँव में कौनो बात भई है? हाँ, तो ई नाते हम तो अब ठीक है, पर प्रधान हम तोहरे कान में आवाज डाल दे कि हमरे साथ ऐसे गलती करे है। चला, पैसा दे, गरमाता वो सीना जोरी कर। सेठ। हाँ, हाँ, बाबा भैया। अब बुढ़ाई गया है। हाँ। तनी बोला करा, लहान से बोला करा, बहुत स्पीड बोलबा तो बीपी हाई हो जाए, लुड़िस हो जाबा। अरे, ये ऐसे बोलबा ही करा थी। जानत है कि बुढ़ाई शरीर है, हाँ, आराम से बोला, कौनो फैसला होए। चढ़ जात है, बर्दाश्त है ना। ऐसा करा, बिहान बोलवाई ले। बिहान ना प्रधान, ही लागे बोलवावा ओका। 1-2 रुपये का मामला ना हो, 10,000 का मामला है, 10,000 रुपया ओका दे ही। अब वहीं आए। ना हो, हाँ, वहीं आए। चला, ओका बोलवावा ही लागे। अच्छा है। चल बे सथवा। हाँ, हाँ, सथवा चला। चला भाई, चल भैया, इनके दो, चला, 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 देखी आवा जाए। का अरे प्रधान, 1000-2000 हम लेबे ना करी। 1000-500 रुपये कुछ ना समझी, लेकिन 10,000 की बात है। चला, चला, देखी, तुमको देखा का हमरे नींद ना आई आवत बा, चला, चला देखी। हाँ, चला। का यार, का झाम फंसाए दिहे यहाँ तू सबे? पता ना, देखा कौन झाम है, बुलवावा ओका। बुलावा हो। प्रधान, तू ही बुलावा, तू ही बुलावा, हम बुलावा ना ओका सारे। ए शंभू, शंभू बेटवा, आवा त बहरे तनी। लागत है प्रधान बोलावत है दुआरवा का। चला, आओ। अब चली सबको देखी का बात है। ए शंभू, आ, कहाँ हा हो? प्रधान जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। अरे यार। 1 मिनट रुका, कुर्सी लिया, बैठे। बैठा भैया, बैठा, बैठा। बैठा प्रधान जी। बैठा प्रधान। बैठा, बच्चा बैठा। ले प्रधान। बतावा हो, का बात है यार? इतना हमारे पास समय ना आई है। अरे इनका परसों 10,000 रुपये दे, प्रधान बताई दे, प्रधान खुदे पूछे। अरे देव तैयार ना आई है, राजी ना आई है। का प्रधान, समझा का मामला है? शंभू। हाँ प्रधान जी। देखा, तोहार परिवार बहुत बढ़िया परिवार बा। हाँ प्रधान। अगर सेठ तोहका पैसा देहे है तो काहे इनकर वापस नहीं करत? प्रधान जी, हम इनसे पैसा ही ना लीन है, नहीं हमका पैसा ही दीना है। अगर लीन होई तो हम देइत ना। कहो, इहो इतना सही है। ई बताओ प्रधान जी, इतना दिन से इनके हियाँ काम करता है, अब कबहूँ ऐसे बेईमानी करे हम? सेठ का कहत है? प्रधान ऐसे है, ये झूठ बोलता है। हमारे पास इतना बड़ा फैक्ट्री, 10-10 ठी फैक्ट्री, नौकर चाकर, गाड़ी मोटर, बस 20 ठी चलत यहाँ। हमारे इतना बड़ा आमदनी, हम झूठ बोलब? हाँ, हम कबो जिंदगी में झूठा ही ना बोले, कैसे झूठ बोला जात? देखा प्रधान, हाँ, हम एक फैक्ट्री आमदनी अगर हम झूठ बोली तो कोरोना में चला जाए। हाँ, प्रधान, तोहरे नाते ये झूठ बोलता है, देख ले, ना तो इनका हम तोहरे नाते, ना तो भाई इनका हम नैनी भेज दे। अरे भैया, तेनहू के सुनाई दे बे। हाँ, हाँ, हम बता दे। शंभू। हाँ प्रधान जी। अगर बचवा देहे होय तो दई दे, अबहीं न होय, बाद में दई दे है। प्रधान जी, हम लीने ना है, कहाँ से मान ले? अच्छा प्रधान जी, ये बताओ, इतना दिन मजदूरी करे, एको रुपया देहे हैं कि 10,000 रुपया दई देही ऐसे? झूठ बोलत है। प्रधान जी, बस इनसे पूछा, इतना दिन होइ गया, ये कहे रहे कि हमका जौन है, इकट्ठा ही हमरे खाता में भेज दे। हम मोबाइल से इनके खाता में भेज देत रहे पैसा, कबहूँ देखेन, खाता नंबर देखेन, कॉपी में देखेन। अच्छा प्रधान जी, आप ही बताई ही अब। अगर ये खाता भेजे होइहीं, तो खतवा बताए, बैंकिया बताए हैं, ये अपने खाता से हमरे खाता में भेजे हैं। अभी बतावा, तू खाता से तू भेजे हा कि वो कैश दे हा? काम वाला खाता में भेजे रहे, ई वाला 10,000 नगद कैश दे। अब देख लिया। लेकिन रुका, रुका, रुका। हाँ। अगर वो मजदूरी करे, हाँ। ओकरे खाता में भेज दे है। हाँ, हाँ। जौन 200, 400, 1000, 500 होए। हाँ। तो ये 10,000 काहे खाता में दे देन हो? ये खर्चा जवन नगद एडवांस दे। मांगे रहे। नगद कहाँ पाए दे? काहे हाथे में दे देन हो? खाता में भेज दे हो। खर्चा ससुरारी जाए के मांगे रहे। अच्छा भाई। हाँ। मामला तो गंभीर बा, सेठवा बहुत चालू बा। हाँ। हैं? सेठवा बहुत होशियार बा, एक दुई नंबर का काम बहुत करता है, ये हमका जनात बा। झूठ बोलत बा। ऐसा करते हैं, एकरे मुनिमवा बुलाए के समझ के उहो पूछ रहा, मुनीम बाटे साला। हाँ, तो वही हिसाब किताब उहे रखा था। हाँ, दे होए, तू जानत होए। हाँ। ने? हाँ, हाँ, सही कहा था। बुलावा। 100% सेठ झूठ बोलत बा। अब भाई कैसे विश्वास? मुनिमवा बे। का है सेठ? हियाँ ही आओ, जवन है, तनिक उहे 10,000 रुपये वाली झाम फंसी है। अच्छा। आओ जल्दी, आओ फटाफट। यहाँ आओ। और सेठ, कस, कस, 10। अरे मुनीम, जवन ओका शंभुआ के 10,000 रुपया काल सवेरवा दे रहे, उहे या 10,000 दे रहे ना, वही बाढ़ फंसी है, प्रधान ए सेठ, ए सेठ, वही बात है। तोहार मुनीम ही है क्या? हाँ, यही है मुनीम। मुनीम? हाँ प्रधान। इनकर हिसाब किताब तोहरे पास कब से बा? जब से हम पैदा ना रहे तब के रखे हैं। अरे? कब बे? जब तक पैदा ही ना आए रहे, तब से तोहरे पास हिसाब किताब बा, कहाँ से आई? हमरे बाबू रखे रहे लिख करके। अच्छा, यानी उहे कितबिया इहो जांचत भालत बा। हाँ, यानी कि ये पैदा ना आए रहा, तब से एकर बाप रहन इनके पास। अब ई आइ गे बा। हाँ, तो बीते भाई, लेकिन बहुत प्रधान, होशियार हिसाब में गड़बड़ी ना हो चाहे। अब एकरे मरे के बाद एकर लड़के बच्चे आइ जइहीं, मतलब ऐसे पीढ़ी से पीढ़ी चलत बा। चलत रहे, हिसाब गड़बड़ ना होए। समझा भैया, समझा। ई बता, हाँ प्रधान। ई कल परसों के हिसाब कौनो लिखे हा? हाँ प्रधान, लिखे ही। अच्छा, ये सेठ जी शंभू के 10,000 देहेन है, तू लिखे हा? हाँ, लिखे है, देहेन, ये है, झूठ बोलत है। अरे प्रधान। देख ले प्रधान जी अब। कब बे तोरे सामने कहाँ दे रहे, हम अकेले में दे रहे हैं ना। तो हम जवन है लिखित ना। अरे तो कहेन कि हम तोका कहेन कि भूल गए। अरे अकेले में दीन होबे तब बतउबे इनका हिसाबो लिखाई बरे। अरे अकेले में देता तब हमका बतौता कि जवन है चला जाए के लिख ले। सेठ होई कि जवन है झूठ बोलत है। तै तो उनके चला करे कि उनके एके गौतम चैनल कॉमेडी देखे चला करे। तै कहाँ रहे? एके गौतम चैनल पे गए हो तो फोन लगा के देता तो हम लिख ले। अरे कहाँ जब ध्यान ही नहीं है, हमार तबीयत खराब रहा, पैसा दे, हम लड़ गए, कोई ये कहाँ का है? सेठ के देखा बेईमान? देखा, अबे हम बेईमान के नहीं जाने, ई समस्या हमारे हल ना होत हमारे दिमाग। अच्छा, हो सकता। देखा प्रधान, जब हम पैसा दे अकेले में, उनके चैनल में गए रहा, घूमे टहरे देखे बरे, और ओकरे बाद हम फूट कहूँ लगा रहन, ओकरे बाद ई ना रहा तो हम दे दिए अकेले में। अच्छा। हम ओकरे बाद खाए पिए सोई गए। सेठ, हाँ। देखा प्रधान ढेर ना बोले चाहत है। बोला, बोला, हाँ, बोला। अगर तू इनका 10,000 रुपया देहे, हाँ, हाँ, हाँ। त माई तोहरे जियत है कि मर गई? हमरे माई जियत ही है। अपने माई कसम खा के 10,000 हम देहे ही। हम माई कसम खाए कहा थे 10,000 रुपया इनका देहे ही। हे भगवान, इतना झूठा सेठ कभू ना झूठ बोलत है प्रधान जी, सपने में देखे रहे हैं कि 10,000 सेठ इनका देहे हैं। तो ये मैं जान सुन गए। ऐसा रहा सेठ, रतिया में प्रधान जी जवन हम रतिया में सपना देखे हैं कि जवन है हमका 10,000 रुपया देहे, वह हम अपने मेहररुआ से ओकरे बाद अपने भौजी से बतावत रहे। ए लागत बा उहइ सुन लेहन, तुरंतइ जइसे बतावत रहे, तुरंतइ हम बोल खड़ा भए पहुँचे हैं। और उहइ सुनी बात कहत हैं और हमका 10,000 रुपये दीना ही नहीं है। ए बा। प्रधान, हम कुछ ना जानी, तू जैसे फैसला करबे, जैसे कहबे, वैसे हम मान ले। सोचे दे ना। हाँ, सोचा। ऐसा है बच्चा, अब चला जाए, इनका सवेरे इनका फैसला सुना दी जाए। ठीक है? ठीक है प्रधान जी, नमस्ते। चला प्रधान, ठीक है। नमस्ते, नमस्ते। हाँ, नमस्ते, खूब सेठ जी, तू घरे जा, ठीक है, चलता ही, गन्ना मिले तो हम देबे। सेठ, ले अपन 10,000 रुपये वाला ही ले। अरे यार, ई तो सरवा हमका जैसे हमका फंसाए रहे, वैसे सरवा हमका सपने में पैसा दे फंसाए चला गया। हाँ? हाँ? ई सपने में हमका दे पैसा फंसाए चला गया, जैसे हम फंसाए रहे।